चलिए, बेकारू के यहाँ पंखा बनावे बुलाई है, सवेरे सवेरे बुलाए लेते हैं और प्लसवो हमारे दोनों काम नहीं कर। चलिए, आज उनके पंखा वंखा बनाई दी। अरे ओ भैया बेकारू, हाँ हो बेकारू, ओ भैया बेकारू। भैया, आइ गए हो? अरे भैया, पंखवा तोहार कहाँ रखा है? आए ना बनावे। ए भैया, वा रखा, उठाइ लो, वा। अबे, बताओ कहाँ है रे पंखवा? लो, वा। वा रखा है? ई तो बहुत पुराना पंखा है। वाह भाई, पंखा तो बहुत बाबा के जमाना के रखे हो। हाँ भैया, ई हमार बाबा के बप्पा के बाबा के बाबा खरीदिन रहा। इका का करे क है? इका बनावे क है? हाँ भैया, बनावे ही तेरे बुलाए है। एका भैया बनाए दो, देखो का कमी है। क्या बताई, बहुत पुरान पुरान पंखा हमरे पास आ जात हैं, बने के हैं ना, वह हम कौन मेर बनइबे। अच्छा, देखी थे। कई पीढ़ी बीत गवा है, तो यह काम जिंदा जुमान रखा चाहे था। तो इमहन का खराबी है, देखी भैया, बताओ, अतने कंजूस हैं बेकारू भैया कि पुरान पुरान पंखा, बाबा के जमाना वाला पंखा रखे हैं, 25 साल से मुर्चा उर्चा तो सब खाए ली। जो ढंग से कहीं चले लागे, हवा लागे, अब जैसे नात बात अवैया है, आवे जाए, कम से कम पंखा के हवा खाए सरियारी। बनाए दो भैया। आए हो बेकारू भैया, तो एका बनवइहो कि नवा लइहो? हाँ भैया, बनवइबे। अरे, अरे बाबा के निशानी है, धरोहर है, एका बनवइबे भैया। जाओ, बनाओ। तोका ई देख के बताए दे कि कितना खर्चा लागी, यह इतना तो सुना चाहत हो? खोली मुंदी फिर और का करी अब? हाँ भैया, तई खोल मुंद के देख लो और तई सरियारी ढंग से बना दो, दो चार साल चले भैया, का रोज रोज खराबे रहत है। राम रे, देखो कितना जाला लगा है इन्हन। अरे बाप रे, एक अपने साफ करिए बेकारू भैया, ये कछुआ से साफ कर ले। अरे साफ कर लो यार, कछुए से साफ कर लो, कोनो बहुत छुआछूत लाग है। ये पंखुओं के इज्जत नहीं रखिन है। अब जब गर्मी आवत ही तब एका बनवावे शुरू करते हैं। यह हाल है। ये गर्दा इतना भरा है, क्या बताएं। चलो कोनो बात नहीं है, रुपयवा तो अब इनका हौंक के बता दे बस। अब ये तो बनवई है, ये तो नवा लई है, हमका का करे है। चलाओ, चली का है यार? अरे बहुत तेज चलत रहा, फर्राटवा नंबर 1 पे, पूरे हमरे जिला भरे में नंबर 1 पंखा यहाँ पावन रहा। और ओके बाद में कंपनी बंद कर दी और ढंग से बना दी एक बार। सब मुरझाई गवा है, इतना खराब पंखा कहाँ रखे हैं? अरे बाप रे, यह देखो जाम चलत। आओ चली का है यार? अरे बहुत तेज चलत रहा, फर्राटवा नंबर 1। हाँ। जानू ईमान चले ना का? एक में पूरे हमरे जिला भरे में नंबर 1 पंखा यहाँ पावन रहा और ओके बाद में कंपनी बंद कर दी और ढंग से बना दी एक बार। अब इनका एक काम करी, बेकारू काका कहिन तो ई बताए, उन्हें रुपया लागी 500। ऐसी ऐसी उड़ी तो मनो सही देखात है मनो, लेकिन इनका सब बताई दी कि खर्चे खर्चा है। और एका बनवावे ना बदलाए दी, एका उठा ले जाई हम अपने घरे। बस इनका एक नवा खरीदवा दी, 2000, 3000 के। अब हम एका उठाए ले जी 500 रुपये, 1000 रुपये खर्चा बताई, तब समझ में आवे। नहीं तो इतना ऐसी वैसी उड़े उड़ा बताई दी। ओ भैया बेकारू, एमन भैया 1000 रुपया खर्चा लागी। का भैया, 1000 रुपया खर्चा लागी? ई कैसे? कहो तो तब हाथ लगाई, नहीं तो अबहीं ऐसे बिगड़ा नाहीं है अबहीं। तो कहो तो 1000 रुपया लागी, अगर बनावे कहो तो। तो बनाई दी, बनाई कि छोड़ दी इसे? ओ भैया, हमार पंखवा जस रहा वैसे बांध दियो, हम ना बनवाए भाई। 1000 रुपया हम कहाँ से लेबे? ई कबाड़ में जाए लायक है। 10 रुपया किलो वाला कबाड़ के कहो फोन उन कइ दी, आवे ले जाए के। बताओ, हमार बाप दादा लोग 2-2 रुपया के पंखा बनवाए लेत रहे और बेना हाँकत हाँकत मर गए, और हम 1000 रुपया पंखा बनवाए लगइबे, 300 का पंखा। बताओ। हैं? ले जाए? फोन कइ दे ओका। नहीं। अरे राम रे। एका तो है, वैसे जस रहा, वैसे सुहा दे, बने ना पाई। नहीं भैया, हाँ, जस रहा वैसे बांध दो। एमन बहुत कमी है, अतना कमी नहीं है। ई कबाड़े वाले लेके जइहें, एका बेचिहें लोहे के भाव, पपड़ी खाए वाला है कबाड़। हाँ, जस रहा वैसे बांध दो। अब तू ले आऊ नवा। अरे तो 4 महीना, 4 महीना, 1 महीना तो निकरिन गा गर्मी, अब 3 महीना गर्मिया बचा है, कौनो मेर नवा ले आओ। अरे राम रे, का होत है, हमरे टिहुनिया में चमकत है। या लो। हाँ, तो अब जिधर से आए उधर चले जाओ, कबाड़ वाड़ का ना बुलाओ। चलो बांधो, यह हाल है। है पंखा तोहर दमदार है। अब हम कबाड़ी वाले के बुला के लेके आए थे, ठीक है? ठीक है काका, जय राम। चाल निकल।